का होइ गए? सवेरे सवेरे तोहार दिमाग उमाग चढ़ि गए है? हमार दिमाग काहे चढ़ि गई? तोहार चढ़ा रहत है। दिमाग ना खराब करो, बजारे घूमे जात हो कि खेत गोड़े चला जात है? तो का करी? मने कुदार उदार लिहो कि वैसे चला जाई? हाँ, ठीक है, ले आए थे, चिल्लाओ ना इतना। चिल्लाओ ना, दिमाग चढ़ाए रहा तो तोरे सब। पाए लागी काका। खुश रहो भैया, खुश रहो। अरे, सुबह में चल दिहो रहा। अरे, अब कहे रहा तो हम कहन चला जाई, सझऊ ना आए ना तो। अच्छा, अच्छा। नमस्ते। नमस्ते, यही जुनिया कहे आएगी? अरे, एका धय आओ तू घर मा, अब जात रहन खेत गोड़े, बच्चा बैठो चल के ना। हाँ। अब देखो, पता तो रहा ना, चाय पानी की व्यवस्था ना है, तो हम बजारे जाए सामान ले आई, जब तक घर मा बैठो। ठीक है, ठीक है, हम बैठी थे। ठीक है। ठीक। बैठो भैया ना। हम जिलेबी के बुलाई दी था और यहीं बोलो बैठ, बोलो बतुआ। ई बैठो भैया ना। हम अपने बिटिया को बुलाई दी था, बोलो बतुआ, हम जाई चाय रख दी, वो गहिन बजारे बिस्कुट उस्कुट लावे। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। कहाँ रह गई? आओ देखी तो झलक। नमस्ते। नमस्ते। और ठीक है? बढ़िया, अपने बताओ। ठीक है हमरो। आ ई बताओ। का? नंबरवा अपन काहे नहीं दियो रहा? तो बप्पा के नंबरवा जानो है तो तोहरे अम्मा के लगा। तहार बप्पा हमरे अम्मा के दीन आपन नंबरवा, तहार नंबरवा नहीं दीन रहा। हाँ, तो का करी, अब एक दिना कहेन ना तो बोला रहे, कह रहे कि पहले शादी से पहले ना बतुआ तो क्या है। तो तहार बप्पा का करे बतुआत हमरे अम्मा से 2-2 घंटा? 2-2 घंटा? हाँ। बतुआ करे थे लगा लगा फोन? तब हम कहबो करेन कि अम्मा दादी बतुआ ली तो कहतिन ना तू ना बतुआ। पता नहीं का कुल इहे लेन देन के बात करत हुइहें, जौन कुल दान दहेज इहे कुल आउ का करत हुइहें। रोक। लेन देन में 2-2 घंटा बतुआ जात है कि 5 मिनट काम रहत है? अरे तुहू ही सक्का ना पाला जात, कौनो जरूरी काम रहा होई तो बतुआत हैं, आइबो तो कह रहे हैं बिचवा में एक दिना। एक दिन ना, तोहार बप्पा रोजा एक फाट परत है। रोज? हाँ, दूसरे तीसरिया। अरे आओ तो ही, अब रिश्तेदारी लाग है तो अइबे जाबे करिहे, तब्बे तो रिश्तेदारी आगे बढ़ी। अरे तो इतना ना आवा जात है। अब बोली तो ना सकित है यार, अभी हमार तहार रिश्तो ना ढंग के लाग है, अब बोल दी कौनो बात बिगड़ जाए तब। वो है तो। हैं? आई ना बप्पा तहार अभी। आवत हुई, अब बप्पा के अपने समझाए के, समझाए। अपने बप्पा के समझाए दिया करो कि मैं ना आवे, तू आवा करो। हाँ, ठीक है, समझाए देब। अब शादी लाग है, सदिया बदिया तो हम ही आवे जाए के है। बप्पा तहार कहीं न बायन है, देखी कौन काम है, कराए दी थे कमो। तो तहार बप्पा का करे आवे, तू आवा करो, हम तुहका देखा करी। ठीक है, दिक्कत ना है, आए। बताई दिहो। ठीक है, ठीक है। और काका भी दिखाए ना परे। अरे आओ, तुम्हें पैदल गए तब का? अच्छा, चलो ठीक है, हम बाहरवा चली थे। हाँ। अगर काम हुई तो सुनब ना, फिर हम चला जाब, बाद में कही जाबा। ठीक है। ठीक है, तू जाओ ना, देखे तो बुरा लागे कुछ।